पहुँच गए अपने गाँव। का बताई बहिनी, नैहरे पहुँचत इहे जान लिया तनी खुशी हुआ था बहिनी, एकदम जियरा हरियर होइ जात है। हाँ। अरे बहिनी, कहाँ ना आई ना? नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। हाँ? बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। अरे मोरी मैया, कौनो देखिस त नाय दहिजरा क पुतवा? यहू ओरिया कौनो नाय देखिस। अरे भागा बहिनी, पनिया बरसा रहा, हमारी जान उहाँ या यहीं पानी भरा बा चहटा। या बहिनी देखा नाय चहटवा, यहीं हाली गया। और लइके बैगिया बहराए परे। अरे चला भले बा कौनो देखिस नाय दहिजरा क पुतवा, हाँ बहिनी, नहीं तो अब गाँव भरे में हल्ला कइ दिया। बुआ गिरी परी, बुआ गिरी परी, बैग लइके गिरी गई बुआ। हाँ, लइके। ये गाँव के धारा हो बड़ा हरामी है, उज्जर दया है। अरे भगवान का माया रही बहिनी, जान लिया बच गया। नहीं तो अब नैहरे पहुँचत पहुँचत ले तो हाथ गोड़ तोड़ के बैठी रहे। या नहीं के। अरे चली बहिनी, दुइ चार पर और बा। पहुँच गया अपने अम्मा खिया। हाँ? अरे बुआ। हाँ बुआ, घरे पहुँच गया तो बुआ बुआ, नहीं तो बुआ जाए चोली भारी का, बुआ से कौनो मतलब ही नहीं। अरे का भा बुआ, काहे गुस्सात हया? कहे रहन भैया स्टेशन पे चला आया, जन बाटे आए ना, पैदल आवत आवत हमार गोड़ भंग होई गवा। अरे बुआ का बताई, गड़िया ही पंचर होई गई रही, नहीं तो हम तो आई जरूर है, 1 घंटा पहले आए के पहुँचा होइत स्टेशन पे जानी बुआ, मुला गड़िया ही धोखा दई गई। अरे भैया कल्लू, हमका सिखावा ना जाने कि नहीं, हम सब सीखे हई जाने, जाना हमका तू सिखावत है, हाँ। अहा ना लिया, कब से लादे लादे बैग यहीं थकी गए है, अब बैगिया पकड़बा कि ऐसे हम लेहे रहिया बही। अबे तो कहीं सकत है बैगिया उतार के धई दिया। अरे बुआ लावा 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 बैगिया दिया। हाँ चला बुआ, घरा का ये बहरवा खड़ी है। के हुआ रे कलुआ? के हुआ है बाई का? बुआ हुए आई है, बुआ है। हम ही बताई दी, काहे से कि तोका तो घरे मा से निखरे फुर्सत बाई नहीं। कि घरे मा से बहरे निखर के देख लिया, मोहारे दुआरे के आए बाई के नहीं। हाँ? अरे तोहरे सबका नात रिश्तेदार से कौनो मतलब ही नहीं ना, का निखरबो घरे से बहरे? अरे बड़की जीजी, गोड़ धरी था जीजी। अरे खुश रहा, खुश रहा, जिया नीके रहा। तब से यही घामे में पैदल आवत आवत हमार गोड़ ओड़ भंग होई गवा। नाय कहे अक्का जनी के जान बाटे, जाई आनी लाई बुआ के स्टेशनवा पर से, हैं। अरे बुआ का करी, गड़िया पंचर रही, नहीं तो आई ना हुई तो यहाँ नहीं। हाँ जीजी, बताए होते जीजी, फोनवा अक्का दाई केहे होते अक्का वा खरे जीजी, तो जान बाटे उहे लंबू वाला बैटरी वाला रिक्शा जान बा, उहे भेज दे हुए थे। अपन जान बाटे चली आउती आराम से, छाहे छाहे। फोनवा मिलावे कहती है। मारी फोन फोन मिलाई डराए होता है, मोबाइल ये स्विच ऑफ बतावत रही। त का करी, का वही मोबाइल में हाली जाई? हाँ? अरे हाँ, बड़की जीजी, हाँ। मुला हमार मोबाइल ये स्विच ऑफ बाई जीजी, त का वह हम फोनवा आवे। अरे जीजी, कलिहा रतिया से पनिया वनिया चढ़ा रहा, धिया पनिया आए जीजी, जब से पनिया बरसा, तब से बिजुलिया कटी बा, अब हिले बिजुलिया आए ना जीजी। मोबाइल ये हमार चार्ज नाई रही, वही माई गवा कल्लू के पापा के फोन अपन बतलाती रहे रतिया में। का जाने कब सोई गए, जवन चार्ज वार्ज रही एक आधी खूंटी, उहो खतम होई गए। वे सारे दिन से तो मोबाइल स्विच ऑफ। आ तब से बिजुली का इंतजार करत है, बिजुलियो नहीं आवती बा जीजी। मने हमारे आवते बिजुलियो बरी गए, गड़ियो बरी गए, गड़ियो पंचरी होई गए, मोबाइलियो स्विच ऑफ होई गए। हाँ, क्या भागत हो जीजी, तुम जान बात करत हो। अच्छा, ये बतावा, कहाँ बा हमार माई? घर ही नहीं है जीजी, अबहीं छगड़ी वगड़ी चरावे नहीं गए हैं अम्मा, यहीं कहूँ होई है। और नहीं तो सरिया पर गई होई है। जाई पहले अपने माई से मिली। नमस्ते अम्मा, नमस्ते। अरे हमार मड़की, हाँ बैठ, हाँ बैठ। इहे गुस्सा लागत है अम्मा हमें तोहरे बात कहीं पे, हाँ। मटकी, मटकी, मटकी। अब बड़ी होई गए तब हम मटकी। पहले लड़िका रहे मने गेदहरा रहे तो अपन कहत रहे मटकी पतरकी। अब जौन बाटे आवे जाए लागे, शादी बियाह होई गवा, तब हम मटकी, मटकी इहे कहत हूँ। अब चार ठो गेदहरा सुनिए, तब हम मटकी, मटकी कही है, मटकी बुआ, मटकी बुआ। अरे बहिनी, का करे गुस्सात ही? अब आदत ही बाय पहिले के तो कहि दी थी, ऐसे मुँह से निकल जात है बहिनी। मुला अब गुस्सा ना, अब ना कहबै। हाँ, नहीं तो। अब बतावा बहिनी, हमारी अम्मा हमका मटकी मटकी ऐसे कही है, तो हमारे भौजिया के जौन गेदहरवा है नान नान, अब मटकी मटकी सुनी है, तो बहिनी वालों ना कही है, मटकी बुआ, मटकी बुआ, तो ऐसा बतावा बहिनी। बहिनी, अब ना कहबै हो। का करे गुस्सात हया? बिगड़ा ना, अब ना कहबै। हाँ अम्मा, आज के बाद कहियो ना मटकी वटकी, हाँ, पहिले बताइ देती है। हाँ, हाँ, ना कहब बहिनी, ना कहब। अच्छा बताओ, पानी वानी पियो? कुछ नाहीं पियो, ना पानी मिला, ना दाना, ना खाना। अरे हमार बहिनी अबहीं पनिये नाहीं पाई हो पिए का, हैं? कहाँ गई ललकी दखिनाही? अब बताई थी हमन के दोनों जनी के। ललकी, या ललकी, दखिनाही, अरे या घुंघुटाही। दखिनाही, अरे या दखिनाही, का रे तोहने कुछ जनाई परत है कि नाहीं? अरे दिया अम्मा, चुपाई मारे रहा, चुपाई मारे रहा, बोला ना, हाँ। नाहीं तो भैया कहिहैं कि जन बाबू आवते भरे में आगी लगाई दी। अब जब मन के सबके तब दिया भाई करिहैं पानी दाना। कौनो हम मरी नाहीं जाती है, हाँ। और कस के पियास लागे तो हम लइके पी लिया भाई अम्मा जानी। का हम नलकवै नाहीं देखे है कि नलकवै नाहीं चलाई पाई थी? अरे जीजी, हला लिया पानी पिया जीजी। तो हो जीजी, का जानी कब चली आई हुई है। हम पानी लइके निकले घरे में से, देखत है बहरे बुआ पता ही नाहीं। अकाली से कहा, कहाँ गई, कहाँ गई तोहरे बुआ? तो कहा तो हम जनबा नाहीं करी थे। अब बुआ जीजी आई के हियाँ बैठी हैं। हला लिया जीजी पिया पानी। गुस्सा तो लाग रही बहिनी बड़ी जोर। मोला बहिनी रसगुल्ला देख के ना गुस्सा हमार ठंडा होइ गया, ठंडा। अच्छा हे दुलहिन, तिनची ध्यान दिया करा जानियो, ना तो रिश्तेदार घामे मासे आवे तो उनका तुरंत पानी लाई के दिया पहिले, पहिला नंबर, ओकरे बाद चाय नाश्ता बाद में हुआ करे। ई ना कि जनबा, ना तो रिश्तेदार ही घामे मा आवे, इतनी गर्मी होती बा, अब तो पियास लाग जात है वैसे। आ जनबा तू आधा घंटा बाद पानी लेके आवा, यह कोनो कानून कायदा हुए, हैं? अरे चुपाई मारे रहो माई, का करे ना सही कभी गलत है भौजी को बरा। कहाँ कई घंटा भवा हमका आई, अबही तो यह आयो, आयो बिया को पकड़ायो कलुआ का, आ झट से तोहरे लगे आवत है अम्मा जानी। ला भौजी ला पनिया पी। हाँ ला लिया जीजी। और कुछ लेक हो तो बताओ जीजी। अरे नाही दुलहिन, कुछ नाही चाही हो। अच्छा ठीक बा जीजी, तो फिर हम जात है अब कपड़ा छाँटे आई। खाना वाना खाए खुए तो बताए काढ़ दिया भाई। अरे भौजी खाना वाना अबै खाबै, पानी वानी पी के तिनची आराम करी जाई, नहाई धोई, तब वही लागे खाना पीना खाब। अच्छा ठीक बा जीजी, जाई हम कपड़ा धोए ली हाली से। हाँ जा भौजी जा धोए लिया। पी ले बहिनी पनिया पी ले। छोटकी पतोहिया हमार सबले बढ़िया बाटे। हाँ, देखियो, बड़का ना जानी अबहीं आई नाई, देखाई नाई परी। आ छोटकी जैसे एक्का आखर हमार आवाज सुनिस, तुरंत पानी दाना लइके पहुँची। अरे अम्मा, से तोहरे अगवै बढ़िया है, बस जानी नाई तू अबहीं। दुइ के दोनों जनी वैसे हैं। बतावा आयो है, गोड़वा हमार धरी ही, बोलन बतलानन हाल चाल भाई दोनों जनी के। अक्का आखर कही नाई कि जीजी बैठा पानी वानी लइके आई पी लिया। जानी, जब कही नाई कि बैठा जीजी, पानी वानी ले आई पी लिया, तो जान बाटे हमहू बैठियो नाई। चली आए तोहरे लगे जानी अम्मा। आ तुही बतावा, एक्का आखर कहे होती जीजी पानी पी लिया, तो हम पानी पी के आई ना होई थी, हैं? ये ना हुआ ऐसे है जानी, जानी अम्मा। जब तू है बुआ लियो, तब पानी लेके आई, नहीं तो पानी वानी ये ना हो ना लौटी। अरे हम सबका जानी थी अम्मा, अब का कही, का करी? जन बाटे बइहे हुए कि हे देखा बुआ झगड़ा लड़ावा थी, एक मार हम कुछ कहबै नाई करी थी अम्मा, अपन चुपाई मारे रही थी। अरे तो बहिनी पहिले काहे ना बताए? अब बताए हुए तनका घुंघुट्टा हव कहे, हैं? पहिले बताए होतू कि पानी नाई पूछी ही, तब हम उनके बताई। अपने तो ही तो कहती है कि अबहीं का आवती है, अबहीं के आवती है। अरे हम तो का करी, चली झगड़ा लड़ाई। अब ये हुए जन बन, सब ये कहिए कि बुआ उते भरे में जन बाटे झगड़ा लड़ाई दी। यहाँ में झगड़ा लड़ावे वाली कौन बात बा? जब उल्टा काम करिहे तो बोली जाबे करिहे, चार बात सुनबे करिहे। अब हम उनका अब तरहत करी थी, हाँ, अब उनके खबर ली थी हम। जन बा ऐसे हमरे बहिन बिटिया के साथ है, ऐसे करी है, हाँ? उनके नैहर से रिश्तेदार आवत है तो जन बा धन से चाह पानी नाश्ता लाई के कुली दिया थी। आ जन बा हमार बहिन बिटिया आवे तो उनका पानी न लइके आवे हाली से, हाँ? आधा घंटा बाद पानी दिए। अरे अम्मा चुपाई मारे रह, चुपाई मारे रह। अब जब हम चली जाबे तब अपन जवन कहे खुए तवन कहियो, अपने पतोहिया के समझाइयो, डांटियो। हाँ, अबहीं ना अम्मा जानी। चल ठीक बा बहिनी, मुला जौन बा इनका तो हम बोलब जरूर है, हाँ। अबहीं ना तो 2 रोज बाद बोलब, मुला इनका हम समझाउब जरूर। ऐसे जौन बा हमरे बहिन बिटिया के साथ करी है। हाँ अम्मा बहिनी ना, जब हम चली जा तो अपन कहियो जौन कहे खुए तवन। अरे बहिनी जब इतना कहती है तो अबहीं ना कहबै, जब तै चली जाबी तब वही लागे हम इनके बताई थी, इनके खबर ली थी। बढ़िया बा बहिनी, सास पतोह लड़ाई। हमार तो काम ही है हुए झगड़ा लड़ाओ। अच्छा ठीक है भाई, अम्मा जाई बड़की भौजी से मिली आई। हाँ, देखी का करत ही है। हाँ बहिनी, हाँ, जा चली जाओ ना होखिया, अपन हाल चाल ले आवा। हाँ अम्मा। अरे ए दीदी, का बनाई? अरे बनावा चाहे जौन बनावा, जौन मिल जाए दीदी तौने खाए लइहे रूखा सूखा। अरे रूखा सूखा काहे का दीदी, अपन जवन खाए खुए तवन बतावा, बने डराई, वहाँ का बाई। अरे जब एतना कहती है तो ठीक बा, बताए देती है। और बनाई डरावा शाही पनीर, और जौन बाटे छोला बनाई डरावा, भटूरा बनाई डरावा, खीर बनाई लिया, थोड़ी के सेवई बनाई लिया, गोझिया बनाई लिया, अपन हे कुल बनाई डरावा, और ढेर नाई। हाँ, इतना बहुत बा खाए भर का। हाँ? अहे दुलहिन, अगर पदुमड़िया के पतावा मिले तो दादा चार ठो पतावा ले आवा उहे पदुमड़िया के। आ जौन बाटे बना डरावा सहिना, सहिना नाई खाए के मिला बा अब की सीजन में। हाँ, हमरे सबके दाल वाल होबे नाई करत उर्द उर्द अलहौले कि जौन बा बनावई। और पतावा नहीं मिलत हमरे सबके, हुआँ शहर में नाई मिलत है पाता वाता पदुमड़ी के। तब कहाँ मिले सहिना वहिना खाए के? हाँ, सहिना बिना तरसी जाई थी है जान लिया। आ दुलहिन, दौड़ा देखा पदुमड़िया के पतावा अगर हुए, तो फिर सहिना बनाई डरावा, अपन चार पाँच फाँकी खाई लिया जाए सब जने, चार चार पाँच पाँच ठू, अब बहुत ढेर नाई। हाँ। ऐ हाँ दुलहिन, का करे के फालतू परेशान करे, तू यही परेशान होबू अब्बे। अरे दादा रे दादा, जिज्जी इतना आइटम बताए डराई बनावे का, आ तब के कहती है कि जौन बाटे हम परेशान नाई करे चाहित। और भौजी, देवरनिया का हाल बाय? अरे ठीक है होइहैं जिज्जी, हमसे वनसे कौन मतलब बाय, भतार काटव से। अरे तुहका नाई कौनो मतलब बाटे, मुला वका तुहसे बहुत मतलब बाय जाने दुलहिन। हाँ, एक ना एक चुंगली तोहारी बतावा करत है हमसे, खोदी खोदी के। अरे मोरी मैया, फुरे बड़की जिज्जी। हाँ, और का बहिनी, का हम झूठै कहती है हो, हाँ? अरे नाही जिज्जी, झूठै नाही, फुरे कहती है तो वो भतार काटी बतावती हुई है। अरे महै खोजाट मेहरारू बाय, हम ओके बतिये नहीं करी थी। मुला वो बिना हमार बात कहे रही नहीं पावत, बिना हमार चुंगली कहे। सही कहती है भौजी, सही कहती है तै। अब ऐसे जिज्जी कब तोका मिली रही मैं, हाँ? कहाँ मिली रही तोका जौन बाटे चुंगली पढ़ाई दी? अरे भौजी, आयो पनिया वनिया दिहू हूँ, पनिया वनिया पियो, तो वही लागे अम्मा से कहा जाए, उन्हों से मिली आई, तीन मिल भेंट कर आई, अपन हाल चाल ले आई। तो उहे गयो भौजी, और खटिया बैठे न पायो कि मन कई चुंगली शुरू होई गई। हाँ, तो का कहती रही चुंगलिया में, का बतावत रही, कौने चीज का चुंगलिया कहती रही जिज्जी? हैं? हमहू बतावा जिज्जी, तो मन कहे महिला के बताई, जाए के झोंटा उखाड़ी मन कहे हम। अरे भागा भौजी, हमें इतना छुट्टी नहीं ना कि हम बैठ के मन के चुंगली सुनी है। हम जात रहो काकी किया, अपन जौन बाटे 2-4 मिनट बैठो, पानी दाना लाए के दई दी मनहु, पानी वानी पियो, तब के चली गयो बड़की काकी किया। अपन बड़की काकी खिया गयो, फिर जौन बाटे कोहारिन खिया गयो, तब ऐसे अपन मेल भेंट कई के पच्छू टोला होई के तब आवत है। बनावे जात रही कचालू, अपन कही कि जिज्जी चली आयु, कचलुइया खाई जायु। हाँ तो चला जिज्जी चला, कचलुइया खाई जाती हो तो चला जिज्जी हमहू सथवा चली। तो अब्बा उनका हम बताई, अब्बा उनका बताई जौन चुंगली करती रही हमार। अब्बा उनका हम हजारन गारी दी, चुंगला हो भतार काटो का। अरे नाही भौजी, अबहीं कुछ कहियो ना। हाँ, नहीं तो यह हुए कि जौन बा बुआ सिखाए के चली गई। तब वैसे वो हमका देखे जरत है, तब तो ये और जरे। ए दुलहिन, हम जब चली जाब अपने घरे, तब अपन दोनों जनी निपट लिहु जानियो। जवन कहे के होए तवन कहियो, अबहीं चुपाई मारे रहा। चला ठीक बा जिज्जी, जब इतना कहत यह तो अबहीं हम कुछ ना कहब। मुला तोहरे जाए के बाद, तोहरे जाए के बाद हम उनका झोंटा उखाड़ी थी, हाँ। उनका हम हजारन गारी देबे, जौन जौन बाटे झूठे मूठ का चुंगली लड़ावा करा थी, भतार काटे हरदम। चला बहिनी, बात तो बन गया, हाँ। हम तो कही कमवा गड़बड़ाई गवा, मुला ठीक बा। अब एक कान तो भर दिहो, अब मायू के कान भर दिहो, अब वह छोटकी भौजैया रह गई बाटे, जाई वहू के कान भर आई बहिनी, ओकरे बाद चली जाब अपने घरे, तब अपन तीनों जनी महुआ कटा जुझ, कटा जुझ, हाँ। भौजी, तू तबले खाना बनावा, हम जात है निरहुआइन चाची से मिले। उनसे नाई मिले, और जौन बाटे गई रही खेते, जाए उन्हों से तीन मिल भेंट कर आई। हाँ, ठीक बा। जागे जागे रहते थे, खोए खोए रहते थे, करते थे प्यार की बातें, कभी तन्हाई में, कभी पुरवाई में, होती थी रोज मुलाकातें। अरे केहू बाय हो घरा में? अरे बड़की जिज्जी गोड़ धरी थे। अरे खुश रहा, फला फूला, खूब आगे बढ़ा, खूब तरक्की करा। अब तो जैसा तो बहिनी जिज्जी का भुलाइन गई, जिज्जी से कौनो मतलब ही नहीं। हम कहा जाई, हम ही अपन मेल भेंट कर आई अपने भौजाई लोग से। अरे नाही जिज्जी, ऐसा कौनो बात ही नहीं ना। हाँ, और का? मान लिया ना आती जाती, कम से कम फोन फाटा तो कर दिया करा। अरे जिज्जी, फोन तो हम करबे करी जिज्जी, मुला हमार मोबाइल ये पानी में गिर गई रही जिज्जी, जाने। दूसर मोबाइल है तो हम आपका नंबर है नहीं ना जिज्जी, यही टाइम जौन बाटे फोन ना मिलाई पावत रही, बातचीत ना हो पावत रही। अब आए हो जिज्जी, अब नंबर आवा दे दियो, तो वही लागे रोजे फोन करबे। हाँ, हाँ, नंबरवा लाई दियो। अभी बतावा बहिनी, बैठे बैठे कहबो कि बस ऐसे ठाढ़े रही है? अरे जीजी बैठा, बैठा जीजी बैठा। बैठा जीजी, हम जाई पानी वानी ले आई। अरे रहा दिया पानी दाना लावे का, पानी वानी हम पी के आवत ही। और बतावा जीजी, जीजा कैसा है? अरे भौजी, जीजा तहार जैसे रहे वैसे हैं, रोज पौआ चढ़ाई के आवत है। अरे जीजी, का करबू, आदत लाग गई बाई ना, अब शराब के लत लाग गई बाटे, उ हाली से छूटे थोड़ा। छूटे त निक्के छूट जाए, मुला जौन बाटे, ओकरे ताई हमका कुछ करे के पड़े है। जनबे करत ही, डर के आगे भूत भागत है, त बस उहै लतना मुकना मनहु का हमहू लगाई ना, रोजे संझा सुबेरे त देखा मन के दारू नाई कुली छूट जाए है। मुला हम इहे चाहित ही नाई, अब चार मनई देखिए त कहिए हो देखा, मेहरारू अपने आदमिया का मारत है। हाँ जीजी, उ तो हइये बा, गाँव का मनई 50 मेर के बकतही करत है। मुला अबहीं जौन बा हम बर्दाश्त करत ही है, करत ही है। अब जहिया हमारे रहाइश ना होए ना, वही दिन जुटब उनका लाठी गुम्मा जौने पाब वही लाई मारब, उनका मुँह फूटिन जाए हैं। जौन बाटे दारू पी के आके कचाहिन करत है, हैया काटू। हाँ जीजी, नीक नाई लागत है कि सब कौनो नीक चीज थोड़ा बा दारू वारू पियब। और बताओ भौजी, एक घर वर तो बढ़िया चमकाइल है, यहाँ बढ़िया बढ़िया डिजाइन बनाई के। हो देखा मोहरवा में बढ़िया डिजाइन बनाई डराए यहाँ। जौन बाटे खिड़किया में बढ़िया डिजाइन बनाए यहाँ, एकदम पेंट वेंट कई के चमकाए डराए यहाँ। अरे हाँ जीजी, का करी, अब हमरे जौन बा झुग्गी झोपड़ी अपन उहे चमकाए है। अपन जब कभो नसीब करिहैं भगवान तब अपन पक्का वक्का बने। अब ई जवन बा तवन अपन वह चमकाए है। अच्छा, यही के मारे मने कहत रही बड़की भौजी हैं। का कहती रही? अरे कुछ नाहीं भौजी, छोड़ा उ सब। अरे नहीं बड़की दीदी, पहले तू बतावा का कहत रही। उ राम कहत है जीजी, उ मेहरारू हमारे पीछे पड़ी रहत है। हाँ, घुंघटा काढ़े, जब देखा तब हमारे चुगली लड़ावा करत है, चाहे जौन नाता रिश्तेदार आई है, गली मोहल्ला में जहाँ मनई मिल जाई है तहाँ जे मिल जाए वही से हमार चुगली लड़ावा करत है हरदम। अरे त का करबू भौजी, जब ओकर आदतिये खराब बा, त अपन चलबू तू वही के जाती लड़ाई करबू, हैं, सबसे? नहीं दीदी, का करे हम सबसे लड़ाई करब, वही से करब, हाँ। का करे उ हमार चुगली लड़ावे, का करे हमार चुगली करे, ना सही का, हैं? ये झगड़ा हरदम करती रही, हरदम करती रही, यही झगड़ा के मारा जौन बाटे हम वहीं से चली आए, अपन हियाँ रहे लागे वाला गे। मुला तब जीजी हम वही मेहरारू के मारा ये जान लिया, एकदम कहूँ शांति बाय नाई। जहाँ देखा वहीं हरदम चुगली लड़ाए रहत है, हरदम झगड़ा लड़ाए रहे चुगली कई कई। अरे छोड़ा जाए दिया भौजी, कुछ होना है। छोड़ा बना जीजी, पहले तू बतावा का कहत रही भतार काटो। अरे या भौजी, अच्छा ये बतावा, तू कुछ कहबू तो ना? अब अगर कहबो करी तो हमरे जाए के बाद। नहीं तो इहे हुए कि जौन बाटे बुआ लूकी लगाई दी, झगड़ा लड़ाई दी हैं। आई हाँ बहनी, इहे हुआ था। और सौ में सीधी बात ही बहनी, हम ई नहीं चाहित कि जौन बाई तोहरे सब में लड़ाई हुए है, लड़ाई झगड़ा हुए। हम तो चाहित कि अपन सब जनी हंसी खुशी से मिलजुल के रहा। मुला इहे जौन बाटे बहनी, हमदर्दी जताई थी अपन जौन बाटे, जब कहा थी चुगली लड़ावा थी, चुगली करा थी ना, तो हमसे सही ना आई जात है। हाँ, नीक मनई जब केहू खराब कहत है तो हमका बहुत बेकार लागत है। यही के मारा जौन बा भौजी हम आई के तुमसे कह दी थी जानी, अपन हमदर्दी आए। बतावा भौजी, तू इतनी नीक, और जौन बाटे मैं तोहरे बारे में देश भर के बकतही बतला थी उल्टा सीधा। जवन नहीं तब नहीं कहा थी। का कहा थी जीजी? पहले तू हमका बतावा तो, अब भाई हम कुछ ना कहबे, हाँ। जब तू चली जाबू, त हम वही लागे मन के बताई थी। अरे भौजी, जान तू का कहत रही बड़की भौजी? कहत रही जानती ना, जीजी, जौन बाटे, जौन छोटकी जनी है, अरे एकदम वही गरीबे घर के हुए, गाँव में रहत रही, अपन अखिया करवटे कितना मरत ही रही हूँ। जब से हियाँ आए हैं, हियाँ आती करे रहत ही हरदम। अरे मैं का भतार काटब जाने हमरे परिवार के बारे में। हमरे बाबा बहनी चेयरमैन और बाबू हमरे गाँव के सरपंच। पचासन बीघा खेत हमरे, पच्चीसन बीघा बगिया हमरे आमे का। ओ देखत हवन, हम अखिया करवटी के ताई मारत रहे। देखत ह दादा, ई भतार काटी जवन जवन बात कहत है। आई जा आई दिया भौजी, का करबू? जेका लड़ाई करे के रहत है ना, चुगली लड़ावे के रहत है, उ पचासन मेर के बकतही कही डरावत है, हाँ। अरे, हमका मिली जाए घुंघटा हो ना, तो हम इनका उठाए उठाए पटकी, उठाए उठाए पटकी है। इनका एकदम आदतिये छूटी जाए चुगली लड़ावे का। अब बहिनी हमर जब उनसे अलगे हई, मैं अलगे हई, हम अलगे हई, मैं अलगे बनावत खाती है, हम अलगे बनावत खाती हई, तब उनका आखिर कौन मतलब बाटे? हमरे बारे में बकतही काहे करे में भतार काटो? कि नहीं जीजी, सही कहती है कि नहीं? हाँ भौजी, बतिया तो तहार सही है बाटे। मुला जाना बाटे, वही कुछ कही वही ना। अपन जब हम चली जा तो वही लागे अपन दोनों जनी निपट लियो बहिनी जानी। हाँ, नहीं तो कहिए जान बाटे बुआ झगड़ा लड़ाई दी। नहीं जीजी, नहीं, अब वही कहबा ना, जब चली जाबो जीजी तब भी हमन का बताओ, हाँ। अब की या तो वनही रही है, या तो हम ही जाबे, हाँ। अब की बम्पर लड़ाई हुए। ये जौन बाटे हमरे घरे परिवार के बारे में, हमरे बारे में जौन बाटे ऐसे तैसे बात कही डराई। अरे छोड़ा भौजी, जाए दिया, खाना वाना बनाई ली भौजी। अच्छा ठीक बा भौजी, खाना वाना बनाई लिया, हम जात है निरहू किहाँ। अच्छा ठीक बा भौजी, हम जौन बतिया कहे है तौन अबही कहियो ना, हम जब चली जाब त अपन वही लागे कहियो। ठीक बा जीजी, जब इतना मिनहा करती है त अबही ना कहबे, मुला हमन का छोड़ब थोड़ा, घूंघट हव का। चला बहिनी, यहू आज आगी लगाई दियो। अब हम चली जाब अपने घरे, अपन बूढ़ा, दोनों भौजाई हमरे, अपन कटीला उकाई, कटीला उकाई, कटा जुज, कटा जुज लड़ाई करे को। अरे हाँ बहिनी, बुआ कौने काम का जब महाभारत न करू आवे घरे में। हाँ?